सुना। हाँ। इनके कह दे शादी, समझे? नहीं जैसे ओरहन सुने के पावत रहबे। मरबे सारे, हमका कौनो गली मुँह देखावे ला न रह जाब हम। नाना, तोहरे गाँव में गलिन कहाँ बा? अच्छा, रोड तो बा, पक्की अरे सड़क बा। कतौ चले पाउब तोहरे मारा मन गादा पाथे दे साले गाल भाई तो आए हम। तू कहा था, मने कहा था, चापत रहा था बराबर। ले आ, ले आ। और का हाल है? एकदम ठीक है। हमका चिन्हत है कि नाहीं? नहीं। अरे, यह गाँव का कहती ना, हमारी नीक ही सबसे। अच्छा, तो? हाँ। कुछ नहीं, मतलब कि बतावत ही नीक ही ना। अच्छा। कहाँ आया तू? अपने दीदी के यहाँ आई ही। तब बियाह हुई गया है? अरे, देखा ना, हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर। अच्छा, हाँ। कैसे बियाह भा है? काहे बताई? अरे, पूछत रहे बस ऐसे। अच्छा। ही हम तोका देखे ना रहे ना। हाँ। मतलब, हम अपने मामा के हियाँ रही थे। तो का करी? कुछ करा जिन। हाँ। हाँ। ओ, मोबाइल वोबाइल चलावत हू? हाँ, चलाई थी अब। तई सखी नंबर डायल करा तो। रिचार्ज खत्म है। मैं तेरी के। पटे न का लागता। क्यों रे? ये कैसा अकेली बैठी है? काहे के? अरे, उसने पूछत रहे हैं। आ गए। ओ, ये का करता तू, के है? अरे यार, हम अपने मामा के हियाँ रही थे हम ना हियाँ। मामा के हियाँ रहा था, तोर मामा घर हियाँ बा, हम कहते हियाँ का करता है, इनके लगा यार। ओ, ऐसे न बैठे रहे अकेले, हमके साथे रही ना, मान ला आजकल जमाना खराब है भैया। मतलब तनी देर का हम चला गए यार, एक नंबर तू यार, ऐसे बैठ जाबे केहू के लगे। अरे भैया, जमाना खराब है ना, केहू छेड़ सकत है यार। हम शरीफ है, तो हमके बैठे रही तनी देर, बतलवाए रह, ई बाने केहू देखे, लगे तो ना आए कम से कम। मतलब तू बड़का सत्यवादी बनता है? उ तो वही भैया, जन्मजात। दिमाग न खराब करे, हियाँ से हट लेना है तो वहीं बहुत मारब तोका, हम बताए देत ही। पहली बात तू के आया? हियाँ आके बोलता, समझा? आए बोला। कहो, मतलब हमरे मेहरारू लेके बैठ के अबे हमका पूछता के यही हमार। मेहरारू वही? तू का समझ नहीं, खुदा छेड़े यार। हाँ? मारे का। ए भैया, भैया गलती होइ गई। सुधरबे ना है? भैया सुधर गया। केहू अकेल देखबे तो ऐसे बैठ जाबे? ना भैया, कबो ना है। हैं? कबो ना है। भाई, बस। अब तू पगला रहा था, इसे बोलाए लेबू? हम क्यों ना बोलाए रहे हैं? अरे, थिया उठ के जा, हट सकत हो। अरे, घाम लेत रहे हैं। घाम ले दो, कितना लिहू? अरे, ले लिए काम भरे के। चला हियाँ से। या ही जानता है? हाँ। या हियाँ अब लड़कियाँ बैठी रही, उठ साले, ये जगह से चल। या हियाँ हम बैठे रहे हैं। हाँ। हियाँ लड़कियाँ रही से, ये तो ऐसे, का भवा? ये ऐसे बैठे रहे, ऐसे नहीं बैठ के बने कंधा पे हाथ धरे रहे। कैसे बे? तई देरी बैठा रहा, बस बतावे भी ना। हाँ। ये ऐसन कंधा पे हाथ धरे रहे हैं। हाँ। बढ़िया से का कहती ना, I love you बोले हैं। हाँ। कहिस, "I love you too." कबे? हाँ। यार, ऐसा समझे अपने भाई के यार। और जानता है? हाँ। फिर का बात ही? ओ, हाँ, ऐसन जे का होत है, हाथ पकड़े ना जात, ऐसे, ऐसे, ऐसे हाथ हो ना, हाँ। ऐसे पकड़े है, चुम्मा दिहिस। मतलब, उ हमार पकड़िस है। कबे? हाँ। अरे यार। लेकिन यह एक बात यह है, ओकर बियाह भा रहन है, ओकर मनसेधुओ ओकरे साथे रहन है। हाँ। डेरानिस ना है लेकिन। हमका लागत तोसी सच्चा वाला प्यार करत है। हमहू के लागत है। ज्यादा होए ना भगा ले अउबे। सही बात है, भगा ले, जौन जरूरत पड़े हमका बताए, साइकिल हमार खाली है घरे। ससुर साइकिल देबे? तब भागे भी ना। अपाची चाहिए तो है वाली। ना है, तोरे पेट्रोल डराव कैसे ना है ने? सिर्फ भगवान बिना लाग, बिना दे दे बस। ठीक हबे, तोका दे देब। ठीक है, बढ़िया से यार, गजब लाइक है यार। इस तरह लड़की देखे न होबे, हम कहत ही। एकदम हमक दिखा देबे। अबे ना दिखाऊ, मुँह दिखाई लागे। हाँ, दे देबे, दूरे से दिखाई दे। चल ठीक है, बाद में दिखाऊ। अब ही दिखावा तुरंत। उ चली गए घरे। अब कब आए? उ 2-3 दिन में फिर आए कहे बा। वहीं आए? हाँ। ठीक है। यार, नंबर उम्बर लेके यार बोलाए यही की। कबे? हाँ, नंबरो दिस, कहिस हमार नंबर लिख लिया। एक बात यह है, अगर ओकर रिचार्ज उचार्ज करे के होए ना, नंबर हमका दे दे, हम कइ देवा करब रिचार्ज। चला, ठीक है। हाँ। ठीक है, चला। ए काका, तनी रुका। का भैया? अपने नाती क समझाए ले, समझे कि ना, हमरे मेहरारू छेड़त रहे ना अकेल जान के यार। कब यार? कब यार का? अबहीं कुछ देर पहले। अरे यार, अब त घरे रहल उ। घरे नाही रहे, उनका समझाए ले, नहीं तो हम तोड़ देब गोड़ हाथ। कौनी जगह बात आई? अब तो वह जगह बताई हम कहाँ की बात ये, यहाँ पूछा। कर लौंडे। का भा बाबू? पहले बताओ, छेड़त काहे बिना रहन का ते? हम केका छेड़ब यार, इतना गिरा हुआ थोड़ी यही। और रहन तो देता का, उल्टा सीधा बोलिए। अब बोलत होइए का? अरे दो तीन हाथ जड़ियो दीन हम, डराने ना, फिर बताए देत ही। करे? जी, दो तीन हाथ केहू ना जड़े, ऐसन तोरे नात के केउ जड़ दे यार। हम मारे खोदे तो का? कबे ई बताओ, नहीं यही का है? ए ना वही, ए कैसे मार देंगे हमका? अरे तो अंडरसाइन का हाथ नहीं हवे? अब कह सकत ही बेइज्जती बिना। नहीं। ओका साले जितना समझाइत कि आराम से रहो करा, अपनी रास्ता आवा जा करा बस। रास्ते कहीं आवत जात रहे हैं। नसीन कहत हऊ। चुपचाप आइन में लगे बैठ गए हैं। सुन ले इनके आदत, सुन ले। सही बात है नहीं? हाँ? काका हो, और सुना। जा। हाँ, मतिया बौराई है का? सुना। हाँ। इनके कह दे शादी, समझे? नहीं जैसे ओरहन सुने के पावत रहबे। मरबे सारे, हमका कौनो गली मुँह दिखावे लायक न रह जाब हम। नाना, तोहरे गाँव में गलिन कहाँ बा? अच्छा, रोड तो बा, पक्की अरे सड़क बा। कतौ चले पाउब, तोहरे मारा मन का पाथे दे साले गाल भाई तो आए हम। तू कहा था, मने कहा था, चापत रहा था बराबर। ले आ, ले आ। देखता कैसे उल्टा सीधे बोलना काका। जवन हम बोली उहे पलट के जवाब देबू तू। चल तो यार, चल। चल भाग घरे। काका हो। हाँ। जानता है? हाँ। ये हमसे बतावत रहे ना, जैसे बैठे वैसे I love you बोलिस हमका। करे? ए नहीं बतावत रहे, नहीं। तो हाँ, बुद्धिये भ्रष्ट हो गया है का एकदम से? और तो और सुना। हाँ। हाथे में चुम्मा लेत रही इनके। क्या सुर के नाती, यह सब करबो तो का रह गया है? अरे हमहू के ध्यान देता नहीं कुछ। तो हो का ध्यान दी? हाँ, लड़की के ध्यान देंगे, नानक थोड़ी ध्यान देंगे। बुढ़ाई गया। मतलब हमारी इज्जत पाई नहीं ना? तो इज्जतिन तो है और का है? हाँ, गवावत तो है इज्जत, वह बताओ तो हाँ उन्हन। अन्ना सही बताइए भाई। हाँ, तो रिश्तेदारी है, हमका का पता रहने? अरे तू घपला करबू तू, हाँ? के हो तू? चल तो हम दोनों भाग, भाग करे। साजन कहाँ दिमाग पगला गया है। तो नमस्ते भैया, अरे आप सबके हमरे चैनल में स्वागत है। तो आप सब कैसे हैं, कमेंट में बताइए। खांसी पकड़ लिया तनी से, माफ़ी चाहिए थे। तो वीडियो कैसा लगा आप सबका, कमेंट करके बताइए, लाइक करिए और जे नए होइए चैनल का सब्सक्राइब करिए। ये भी ना सब्सक्राइबर मतलब कि जैसे ओमन सजेस्टेड में दिखावत है कि सब्सक्राइब करे वाले कम देखत हैं और जे ना सब्सक्राइब करे हैं वो ज़्यादा देखत हैं। तो जे जे सब्सक्राइब ना करे भैया, सब्सक्राइब करेला चैनल, नया नया वीडियो आप सबके बीच में लावत रहब इसी तरह। तो मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, बाय बाय।